हे दीदी, तुम मैच खेलला, अब ना अइहैं जवानी। हे दीदी, तुम मैच खेलला, अब ना अइहैं जवानी। ई जल्दी जल्दी छक्का मारो, नहीं तो तुम आउट होइ जाओ। अब आउट होइ के हमका तू बैट पकड़ाई दो। फिर तुम देखो हमार सचिन वाला छक्का, कि इतनी दूर हम गेंद मार देब कि 2-3 शताब्दी की गेंदिया ही ना मिली। कि हे दीदी, तू जल्दी से आउट होई जाओ, हम जल्दी से तिर आई। कि हमरा जैसन तुका कहूँ भाई ना मिली, मिलबो करी तो गोबर जैसा मिली, जहका तू जुरते लीप देबो। हे दीदी, हम्मे जल्दी से बैट पकड़ाई दो, काहे कि हमहू छक्का मारे के है। कि ज्यादा तो तू गाना न गाओ, नहीं तो तोहरे कान के नीचे जमाई देब, तब तू होई जाबो बहिरे। कि जल्दी से तुम गेंदा फेंको, तब तुहका हम बैटिंग देबे। मोदी राज, मैं झुकेगा नहीं साला। दीदी, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर हूँ मैं। दीदी, अभी अभी पुष्पा मूवी देख के आया है मैं, पंगा मत लेना। दीदी, दीदी, मुझे भी बैटिंग दो, मैं इतनी देर से खड़ी ताक रही हूँ, दोनों बकवास कर रहे हैं। अच्छा प्रियंका बहिनी, काल खेल लियो, जाओ अब, जाओ। जब कहूँ काल नाई खेले दियो, तो तुहका दुई जन का खोद के गाड़ देबे है पिचई पहिया। तो भाइयों, कैसा लगा हमारा वीडियो? अगर वीडियो में आपको मज़ा आया हो तो वीडियो को लाइक ज़रूर कर दीजिएगा, और चैनलवा पे यहाँ पहली बार हो तो चैनलवा के यहाँ सब्सक्राइब कर लियो, काहे कि अब यही मेरी वीडियो रोज़ डेली, रोज़ डेली आपके लिए आई नवा नवा वीडियो, जिससे आप बहुत हंसेंगे और मुस्कुराएंगे। तो भाइयों, वही चैनलवा नवा है, आप लोग सपोर्ट करो। अगर आप लोग सपोर्ट करते हो तो हमें थोड़ा हिम्मत मिलता है वीडियो बनावे के लिए। तो भाइयों, आज के इस वीडियो में बस इतना ही। अब मिलेंगे अगले वीडियो में एक मज़ेदार कॉमेडी के साथ। तब तक के लिए बाय बाय, जय हिंद।